हो? अरे मोटका, तुमका नहीं गोहरायन है, मझिलकी पतोहिया का अपने गोहरायन, कहाँ है? का भा सासू अम्मा, का बुलावत ही हमका? हे दुलहिन, ये हरिया नाव, हले ई बैगवा लइ लिया, यही में जौन हवे, तीनों बेटौना आपन पैसवा दिहिन है, तनखा पाए रहे, कुल इकट्ठे कइके रख दिहे हन। लइ जा सीज के तुम रख दियो आपन जिम्मेदारी से, जौन हवे अलमारी में अपने बढ़िया नीक से ढंग से रख दियो, ठीक है? ए सासू अम्मा, ई का या तो तुम रखा या तो बड़कई जिज्जी को दइ दियो। अब जैसे आप बड़ी हो, आपके बदिया बड़कई जिज्जी ई का कुल अपन जिम्मेदारी लिया, पहले बड़कई जिज्जी जिम्मेदारी तो लिहे रही हैं, हमका ई का कुल का जिम्मेदारी ना दियो सासू अम्मा। हे दुलहिन, तुमका जिम्मेदारी दे, तुम पढ़े लिखे हो, समझदार हो, जिम्मेदारी समझी हो, कतना रुपया खर्च भा, कतना बचा, कुल आपन हिसाब किताब रखी हो। हे मोटकी पढ़े लिखे हइये नहीं एक्को अक्षर, ओका दे दियो, जैसे को कौनो चीजिया मांगत है, जे रुपया ते रुपया निकाल के हम से लाए के दे दियात है, ओका कुछ पता को थोड़ा रहता है। दुलहिन, तुम रखा ई का, तुम अपने हिसाब से संभाल के रखो, बताई हम। देखत ह बहिनी होरी हमरे बूढ़ा का, तुमहू पंचे देख लिया बहिनी। अबहीं ले बतौती रही कि हमार बड़की पतोहिया पढ़े लिखे हुए चाहे न पढ़े लिखे है, लेकिन एतने जिम्मेदारी, एतने अच्छे से हर हिसाब रखत, कुछ कहे का नहीं। अब देखतू ह बहिनी कौन मेर बोलती हैं बूढ़ा। हे मोरी मैया रे मैया, हमार बुढ़ियावा यही मेर रंग बदलत है कि का बताई बहिनी। लेकिन सासू अम्मा हो, अबहीं ले जैसे बड़कई जिज्जी संभारन है, तब कौनो दिक्कत नहीं रहा है। हम जब से आएन, तब से जौन है यह मेर हुए लाग है, तो बड़कई जिज्जी के दइ दियो, वो धरा उठावे आपन बड़ी बड़कवा, हम घर के टहल करीत है, तो यह कुल जिम्मेदारी हमहिन का ना दइ दियो। अरे दुलहिन, मजबूरी रहा, दइ दियात रहिन धरे का मोटकी का, और का कहूँ मारे शौक के नहीं दियाती रहिन हवे। बहिनी हो, जौन हवे लइ जा तुम ई का धरा जाए, नहीं चार रोज बाद बियाह छोटके बेटौना का हमारे, जो कहूँ यहाँ हर एक पैसा होइ जाए तो बेटौना हमहन का चिल्लइहैं फिर। लइ जा तो धर जाई का सही से, जत्ता कही वत्ता करत जा बस खाली। मोटकी खाली हरहन के कोयर पानी करे लायक है, उदी सानी करे लायक है, बस गोबर काढ़े लायक है। ई कुल जिम्मेदारी संभारे वाली नाई है। हले लइ जा धरा जाए, हम किंचा जाए थे कामे से, और काम है हमका, ठीक है? कौनो चीजिया ऐसे कहब बड़कई जिज्जी के दइ दियो, कौनो चीजिया ऐसे कहब बड़कई जिज्जी के दइ दियो। यही करत है, तो जिम्मेदारी लियावे नहीं चाहत है। हे नहीं तो, ई नहीं समझते कि पढ़े लिखे हैं, तो सगरी जिम्मेदारी हम ले ले, वे पढ़े लिखे नहीं हमें, तो उनके ऊपर वह काम दिए जौन हरहन गोरुन का कैले हैं, बस, और बाकी काम कौनो उनका न दिए, वही लायक वह है मोटका। ए बड़कई जिज्जी, हले बैगवा लिया, लइ जा रुपया वाला बैगवा, तुम धरा जाए के। हम इका कुल ना जिम्मेदारी ले लिया, बूढ़ा का पता ना चली, जब मंगिहैं तो हमका दइ दीन करे, हम दइ दीन करबे उनका। हाँ नहीं तब तुम्हरे आगे चली, हम इका कुल धरी उठाई चले बड़कई जिज्जी, हमका नहीं नीक लागत ई कुल। अरे नाही बहिनी, मझिला लइ जा, तुमहिन धरा जाए का बहिनी हो। बूढ़ा आए, जौन हवे जाने पा जइहैं बहिनी, तो एक्को गति तुम्हरा ना रखिहैं, अ न हमार एक्को करम बाकी रखिहैं। यह जाने रहा, लइ जा बहिनी, धरा उठाऊ जाए तुमहिन आपन। हाँ बहिनी, हम पढ़े लिखे नहीं हन, अबहीं ले बूढ़ा खातिर हम नीकी रहे ना बहिनी, बेकार होइ गएन है, लइ जाओ। अरे बड़कई जिज्जी, यह मेर ना करो तुम, काहे बूढ़ा के बाती से तुम दुखी होत हो? हाँ नहीं तो बूढ़ा का ऐसा काहे करे दियो? कनिया मारो ओ बहुअत बाटे, तुम यहर वहर कइ दियो, का अबहीं ले तुम जिम्मेदारी नहीं संभारत रहियो? ए मझिला बहिनी, अबहीं ले हम जिम्मेदारी संभारे रहन, नाई पढ़े लिखे रहन, तब हम सगरी जिम्मेदारी संभाल ले रहन। बूढ़ा के नजर में बड़ी नीकी रहन, खाना पानी बढ़िया बनावत रहन। तुम आइ गए बहिनी, तो तुम नीकी होइ गए, हम बेकार होइ गएन है। अब जहाँ देख लिहो आगे बहिनी, छोटकी पढ़े लिखे है ना ढेर, उ आ जाई, उ ज्यादा नीक होइ जाई, तुमहू बेकार होइ जइहो। ज्यादा दिन नहीं है, चारे-पाँच रोज बाद देख लिहो बहिनी चाहे। ए बड़कई जिज्जी, बूढ़ा तो यह मेर काहे करती हवै? जौन हवै, जे जैसा है ठीक है, तैसे रहे दी अपन, काहे कि यह मेरो करत है? हाँ नहीं तो, अब बताओ, तुम रहियो अकेले तो तुम नीक रहियो, हम आइ गएन तो हम नीक होइ गएन, तुम बेकार होइ गए, छोटकी आ जाए तो उनके आगे हमका जो बेकार बनइहैं बूढ़ा ना, तो हम बेकार के बेकार हन, नीक के नीका हन, तो वही लगे बूढ़ा का बतौबा करब फिर हम। लइ जा बच्ची, लइ जा, लइ जाए के धरा उठाऊ जाए के। हम फुर्सत पाए हन, हमका का करे का है, चाहे बतायु चाहे सुनायु, जौन मन कही तौन करियो बहिनी हो। हाँ, नहीं तो हमका उससे कौनो मतलबे नहीं है, लेकिन चारे-पाँच दिन बाद तुमका ई पता चली जाई बहिनी कि बुढ़ियावा गिरगिटान यस रंग तुरंते बदलत है, देखियो चाहे छोटकी का आवे तो दियो। बुढ़ियावा कहे ना बहिनी तुमका मझिला, कहे तुम कम पढ़ी लिखी है, पढ़ी लिखी है लेकिन कम पढ़ी लिखी है, छोटकी ढेर पढ़ी लिखी है, आ हम पढ़न लिखे नहीं हवन, यह बुढ़ियावा कहे देखियो चाहे। लइ जा भाई, मलकिन बन लियो तुमहू, जहली छोटकी पतोहिया बूढ़ा के नहीं आवत है, तहली के मलकिन बन लियत जाओ। है नहीं तो तने दिन हमका मलकिन बनइन डकरहिया बुढ़ियावा ई, बताइस कि हमका बहुत नीकी बतौती रही, अब मझिलकी पतोहिया इनके नीकी होइगी, हमका बतौती है, हरहन के कोयर पानी करा, हौदी सानी करा, आ जौन है घास भूसा लइके आओ, गोबर काढ़ो, इही का करे लायक हम हन। चला कौनो बात नहीं, घर का टहल आए बहिनी कई लीन करबै, लेकिन यहू मेर को का बेइज्जती नहीं कीन जाता है, है नहीं तो सोझे मुँह पे मेर बोल देती हैं बूढ़ा हमरे। का अम्मा, खाना वाना खाए अपने छोटकी पतोहिया कहा थे काय? अरे हाँ बेटवा, खाएन खाना वाना, बहुत नीक खाना बनाए रही, यह जान लियो, मन खुश होइगा, यह जान लियो बस। पहिली बार यह मेर का खाना हम पायन है खाए का अपने घरे, अतना नीक खाना बेटवा बनाए है कि का बताई। हाँ अम्मा, मझली खानवा नीक बनाए रही, बहुत नीक खाना यहू का बना रहा है, जाना है। छोटकी बनाए है, लेकिन उतना हमका नहीं जमा अम्मा, जितना तुम मार तारीफ करे जात हो। अरे बेटवा, तुमका का पता खाना वाना के बारे मा? हाँ, नहीं तो मझली से बढ़िया खाना हमार छोटकी पतोहिया बनाए रही है, जान लियो। मनई अंगूरी चाटत रह जाए अंगूरी। हे, इनके मझिला कुन के आगे का है खाना वाना, कुछ नहीं है। अरे मोरी मैया, बड़कई जीजी जौन कहती रही बहिनी, उ तो सही बतिया है। अरे दादा रे दादा, ये अतनी जल्दी बुढ़ियावा हमारी बदली गे बहिनी। अबहीं ले एकर हमार तारीफ करती रही, एकर मुँह घिसत रहा, अब छोटकी के तारीफ करे लागी दादा। अरे तारीफ करो, लेकिन एहू मेर केहू के बिचकाए न दियो, जौन मेर हमार बड़की जिज्जी के बिचकाए दिहिन। देखत है भैया, देखत है अम्मा का, जब बड़कई भौजी रही अकेले तब कहिन बढ़िया खाना बनावत है, खाना एह मेर कौनो बनाए पाई, और जब हमार मालकिन आए तब बड़कई भौजी खाना पानी काम धंधा कुल बेकार होइ गया, नहीं जिम्मेदारी संभाल पाए। अब वह देख लियो अम्मा का, छोटकी आए के तो बताओ हमरे मेहरारू बताओ खाना उतना नीक नहीं बनाए पावत रही हैं। ये अम्मा कौन मेर हैं भैया, ये का कह रही हैं अम्मा? रे मझिलकवा, हमहू समझ में नहीं आवत है अम्मा यह मेर काहे करती हमें। हमार मेहरारू अकेले आए, जब आए रही तब हमरे मेहरारू के तारीफ करत रही, तुम्हार वाली आए तो हमार बेकारी होई गए, अब छोटकी आई गए है तो मझली बेकारी होई गए। ई का अम्मा का माजरा है, कौन मेर? यही मेर ससुइये करत ही हैं, तब जौन हवे पतोहिए न करी हैं, तो सब कहे बहिनी पतोहिए बड़ी बेकारी हैं, कुछ करते धरत नहीं है। ए हे सासू अम्मा, अबहीं ले तो हमरे खाना के तुम बड़ी तारीफ करत रही हो, और जैसे छोटकी आए के तैसे तुम बदली गई हो। अतनी जल्दी बदली गई, जैसे हमरे दाई में बड़कई जीजी के लिए बदली गए रहे हो सासू अम्मा, वैसे छोटका के दाई हमरे लिए बदली गई दादा तुम। यह मेर बोले लागी कि खाना में नीक नहीं रहत रहा हमार। का भाई रे, हैं? का भाई बदली गई, बदली गई करत हो? जे जौन मेर खाना बने तौन मेर तारीफ करब। मोटका का अकेले रही तो पहले नीक बनावत ही रही हमें। तुम आए तो उनसे बढ़िया बना, मोटका से बढ़िया बना, तुम्हारे उससे ज्यादा तारीफ करें मोटका से। अब छोटकी हमार आए के पतोहिया, उ तुमसे ज्यादा नीक खाना बनाए रही है, तो ओकर तारीफ कर रही वही हिसाब से। जौने हिसाब से जौन मेर काम करत जात, वही हिसाब से तो सबका तारीफ है, है नहीं? तब बतावती है भला कि भले हमरे खाना का तारीफ करत रही। अरे मोटका से नीक रह रहा तो तुम्हारे खाना का हम तारीफ करत रही है। अब हमार छोटकी पतोहिया के खाना नीक है, तो ओकर तारीफ करबे कि तुम्हार तारीफ कर दिया? अब बताओ हमका। देखियो, हम कहत रहन मझिला से कि अबहीं जिम्मेदारी लइ लियो, आपन उठाइ लियो जिम्मेदारी, बनि जा मलकिन। जहाँ छोटकी आइ जाई, तहाँ बूढ़ा आपन रंग देखाइ दिया है, है नाहीं तौ। एके पंचन लगे बैठे लायक नहीं है बहिनी, कि जब कोई तारीफ कइए, अतनी जलन भरे रहत जाती हैं अपने अपने मन मा कि का बताई, है नाहीं त किंचब का छोटकी पतोहिया के अपने तारीफ कइ दिहन। बस इनका सबका देखतू है बहिनी, कौन मेर ओ करी गई हमें, मझिलकी त और चौं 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 करे लाग। चली जाई बहिनी, हम बैठबे ना करबे इनके पंचन लगे, का करे के है? जे तबे छोटकी पतोहिया के बुला लियाबे, वही के लगे बैठ के बतुआबे। ई का होई रहा है बड़कई जीजी अपने घर मा? बताओ भला, अब छोटकी आई गई तो उनका बूढ़ा तारीफ करे लागी, है नाहीं तो? अब पहले बतौती रही कि तुम सारी जिम्मेदारी संभारो। कहो बड़कई जीजी, रुपया पैसा तो छोटकी के ना दिए लगी है धरे खातिर। और का मझिला, वह होई बहिनी, उन्हीं का दिया है अब सगरा पैसा रुपया इनके सबके कमाई धमाई, छोटका का धरे खातिर दिया है, जानियो। ए बड़कई जीजी, जे यह मेर करिहे बूढ़ा ना, तहिया हम कह दिया बस अपने अपने मर्दन का कमाई धरे, कोई कोई मर्द कमाई धरे के आपन बड़ा ऊ ना बने, ठीक है? ए नहीं तो ले जाए अपन छोटकी पतोहिया के, करे अपन वही गुमानो करे। हम तो एक टहली किनारे बूढ़ा के ना जाबे अब तो। तुम चली जाती बड़कई जीजी, कह दिए तू हो, लेकिन हम आपन अतनी बड़ी बेइज्जती कराए के उनके किनारे जाब न, चाहे जौन होइ जाई। अपने छोटकी पतोहिया के बलाई किंचब है बहिनी, एक महीना है उका आए होई गा है बहिनी, हो बड़ी टहल करत है, यहाँ जान ले बड़ी सेवा करत है। हाँ नाहीं तो बलाई बहिनी किंचा हाथे गोड़े में तेल लगा दे, कन के गोड़ वोड़ बहुत पिरात है। हे दुलहिन, दुलहिन, हे छोटकी दुलहिन, हियाँ तो। बड़कई जीजी, चलो देखा जाए काहे बूढ़ा गोहराइन है छोटका का, चलो देखा जाए तो। का भा सासू अम्मा, बलाई हुए हमका? अरे बहिनी, रुपया पैसा दिए के होई धरे खातिर और काहे खातिर बलाए होई हैं, जौन है। लेकिन चलो अच्छा कहतू है तो चलो देख ले, चले काहे के बलाई हैं। चलो तुम, बहुत तुम पीछे परी रहतू हो कुल चीजी का। अब सासू अम्मा, का गोहरावत रहियो? ए दुलहिन, गोहरावत रहिन ना, किंचा तेल गरमा के ले आवती कटोरी मा, हमरे किंचा गोड़े मा मालिश कर देती, मींजी देती, सारी देती, किंचा गोड़वा हमार बहुत पिरात है। ए सासू अम्मा, एक बात बताई दी, पैसा कौड़ी रख दे दियती हो, ओका हम जिम्मेदारी लिहे न रख देत है, लेकिन अब तुम कहा रोजे रोज हम तली तुम्हार हाथ गोड़ मूड़ दबाई तो हमसे ई ना होई पाई, समझियो? हौ। किंचब गोड़वे सारे तो कहि दिहेन है बस। अरे मोरी मैया, देखियो बड़कई जिज्जी, बहुत बूढ़ा पे छोटकी पतोहिया गुमान करत रही, पढ़े लिखे है, यस है, वस है। लियो, सगरी पढ़ाई आज देखाई परि गई। एक बात बताई दी बूढ़ा टूढ़ा, एक बात हमार कान खोल के सुन लियो, हम उनका दुइ जनी के निहायत नहीं हन, ठीक है? हम जतना हमार मन कहे वतना करबै, जब्बै देखा तब्बै मार गोहरावा करत हम बड़े छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन, है नाही तो जब्बै होई तब्बै ले दुलहिन मूड़ बांधि दियो हमार, बार झारि दियो हमार, गोड़ दबाई दियो। एक दिन रिस लाग जाई तो गटइये दबाई दिया तुम्हार बूढ़ा, बस छुट्टी होइ जाई। सगरी पीरा तुम्हरे शरीरिया के एक्कहि दिन मा निकालि दिया भाई। बताए दी थे तो रोजे रोज हमसे ना कह्यो कर्यो, है नाही तो पैसा कौड़ी देतू है ना, ओहका धई लीत है, उ जिम्मेदारी संभाल सकित है। तुम सोचा कि तुमका पंचन का हम खाना पानी बनाए बनाए खवउबे पियउबे, और जौन हवे घर का टहल करबे या तुम्हार सेवा पानी करबे, उ हमसे ना होइ पाई, ठीक है? अरे मोरी मैया रे मैया, देखत है छोटकी, देखत है कैसे बूढ़ा से पटर पटर जबान लड़ावत है दादा। पैसा कौड़ी रखिहैं या ओकर मलकिन बन पइहैं खाली बस, और कौनो चीज का मलकिन न बन पइहैं। अरे दादा रे दादा, हमका तो लागत है पैसा कौड़ी में घपला कई दी, बूढ़ा जाने न पइहैं, है नाही तो। अरे बड़कई जिज्जी, बहुत नीक भई बुढ़ियावा के सथवा, बहुत गिरगिटानी अस रंग बदलती रही हमें। एक आध बेटवा और होते ना, तो छोटकी के साथे ऐसा ये करती बूढ़ा जैसे हमरे सबके साथे करिन है। बताओ भला, बूढ़ा के ऐसा पतोहिया चाहत रहा, हमें पंचा कुछ बोलत नहीं रहिन है, तो जानत रहे सब है सुन ले इनके कहा हर चीज कर दे, है नाही तो अब बढ़िया भवा। एक बात बताई देई, आज तक का हमार बड़की पतोहिया, हमार मझिलकी पतोहिया, हमरे सामने जबान नहीं हुमासिस, यह जान लिहो। आ तुम आई हो बहुत पटर पटर करत है हमसे, हैं? अब्बे गोहराई अपने बेटौना का, तो देहिया पे काट के बहाई दी, बताई दीत है। ए बूढ़ा टूढ़ा, चाहे बेटौना के बलाओ और चाहे जी का बलाओ, हम डेराई तो कोई को नहीं, बताई दीत है, यह जाने रहो, है नाही तो। एक बात बताई दी तुमका, बेटौना तुम्हार हमका कुछ न कही, जाने रहे तुम्हार असलियत सभै जानत, तुम्हार तीनों बेटवे जानत, हमहू जानित है जौन घर मा हुआत रहा है। बड़कई जिज्जी जब आई तब उनका तुम बहुत नीक, बहुत अच्छी, बहुत जिम्मेदारी वाली बनावत रही है, जाने खाना बहुत बढ़िया बनावत हैं, ई कुल कहत रही है। और जब जौन हवे दूसरे नंबर वाली आई गई तोहार पतोहिया, तब बड़कई जिज्जी रेगा होई गई, बेकार होई गई, न जिम्मेदारी संभाल सकत रही, न पढ़े लिखे रही हमें, और न जौन हवे खाना पानी बढ़िया बनावती रही, कुछ नहीं कइ पावती रही हैं। और उके बदिया जब हम आयन, त मझिलकी जिज्जी बेकारी होई गई, वही खाना पानी बढ़िया नहीं बनाए पानी, बढ़िया जिम्मेदारी नहीं संभाल पानी, थोड़े पढ़े लिखे हैं, हम ज्यादा पढ़े लिखे हैं न, त हमरे ऊपर कुल डारी दिहु। आ तू का सोचे रहे बूढ़ा, जौन उ दिन खाना हम बने खवाएन रहे, उ हम होटले से मंगवाए रहिन, जानियो, को जाने नहीं पावत गए रहे, ऑनलाइन ऑर्डर कइके मंगवाए लिहे रहिन, वह परस दिहे रहिन सबका खाए खातिर। हम एक कप चाय अपने खेत बनाए नहीं रहिन कहियो, तुमका पंचन का खाना नहीं तो चाय बने के, पानी बने के दियावे पीहो, हे नहीं तो। एक बात यह जान लिया बूढ़ा, हमका सबका कमायो नहीं रखे के है, हमका अपने मर्दे के कमाई अपने लगे रखे के है, ठीक है? उ न तुम्हरे हाथे में जाई और न वह दुई जनी जौन बाटी घर में, उनके दुई जनी के हाथे में जाए दिया भाई, ये हम पहिले बताए दीत है। का बा बूढ़ा, और छोटकी पतोहिया वाली कइ लियो तुम, बड़ी तारीफ करे रहे हमार छोटकी पतोहिया यस, हमार छोटकी पतोहिया वस, पाई गई एक महीना में घाई गई अपने छोटकी पतोहिया से, और करवाई लियो सेवा कुछ थोड़ बहुत, जैसे हम पंचे रहन वैसे जानत रहे अपने छोटकी पतोहिया का ना, बदला गिरगिटानी अस रंग बूढ़ा तुम। चाहे जौन करत रही बहिनी बूढ़ा हमरे साथे, लेकिन बहिनी है पिरात होई गोड़वा, ये दोनों जनी तो करे न जइहें, ला हमहिन जाई कहि देई, ला सासु अम्मा हो हमहिन दबाई देई, तेलवा पाछे गरमाए के लउबे, लगाई दियाबे, हाँ नाही तो ये दू जनी बहिनी कुछ न सुनिहें, इनका सबका खाली पैसा रुपया से मतलब है बस। अब बूढ़ा का आदतिया तो बेकार है ये है, लेकिन का करी बहिनी, सास आए सास, ना करबे तब बहिनी चार मनई हँसिहैं, इससे अच्छा कहि दिए काहे के उरा है। ए सासू अम्मा, ला तुम्हार गोड़वा पिरात है, ला हम तोहलिक थोड़े वैसे सारी देई, फिर पाछे का तेल गरमाए के लउबे लगाई दियाबे जाए, जौन है ला अबहीं तुम्हारे दबाई दी वैसे गोड़ा ओड़वा। काहे बड़कई जिज्जी, अबहीं ले अघानी नहीं का बूढ़ा तनी बेइज्जती तुम्हार करिन हमरे सामने फिर छोटका के सामने, अबहीं ले तुम्हार पेट नहीं भरई बुढ़ियावा से, जौन गई इनका गोड़ दबान के गोड़ नहीं गटई दबा दी गटई, जुरते टे बोली जाए, है नाही तो। हे दुलहिन, रहै दियो जौन हवे बच्चा, हाँ नाही तो कतना कतना तुमका बोलेन करेन, सही बात कहत है मझिलकी, जौन हवे तुमका हम कतना परेशान करेन बच्चा है इनके सबका आवे पे, और जौन कतना तुम्हार बेइज्जती करेन सबके सामने कुल मेर बोलेन करेन, हमका माफ कइ दियो बच्चा, लेकिन हमार गोड़ ओड़ रहा दे न दबावत जाओ, सासू अम्मा, जौन तुम्हार फरज रहा तौन तुम निभायो, जौन हमार फरज रहा तौन हम निभउबे। हाँ, नाहीं तो अब तुम्हार गोड़ पिरात है, तू बूढ़ पुरनिया हो, कहाँ जइहो, केकरे लगे जइहो, बताइ दियो। हम पंचे न करब तो तुम्हार और के करी सेवा पानी? तुम जौन है बोल बैठो पहुड़ो, हम लाओ दबाइ दी गोड़वा तुम्हार। सासू अम्मा हो, परेशान न हुआ हो, जौन तुम हमका बोली करी, हमका भुलाइ गन है, हमका यादो नाहीं राखे हन। हाँ, नाहीं तो बहुत नीक करम करे रहन बच्चा, जौन तुम्हरे यस पतुआ पायन, नहीं तो दादा हमार तो जिंदगी न बोरी उठत, जौन मेरे दुइ जनी आई गई हमरे घर मा। हाँ, नाहीं तो मझिलकी तो कुछ ठीक है, छोटकी तो औरे बादर राना निकरि गए दादा। हम तो छोटकी का जानत हन बहुत नीक होई, लेकिन ई तो सबसे न बादर राना निकरि गए। लेकिन सबसे नीक पतुआ तुमहिन हा हमार बच्चा मोटका जौन है, कितनी जिम्मेदारी से कुल चीजिया तुम निभावत रही, कब्बो कौनो चीज को है नहीं होत रहा, लेकिन हमरे आदत खराब रही बच्चा, हमका माफ कइ दिया बच्चा हो, जौन है अब दोबारा यह मेर ना होई। हाँ, बड़कई जिज्जी तुम्हार सेवा करे जाए रही है तो बहुत नीक होई गई हमें, नहीं अब पहले बहुत बेकारी रही है। बुढ़ियावा टुढ़ियावा गिरगिटान यस रंग हरदम में बदला करत है। धंसा जाए बूढ़ा, हमका तुम्हार जरूरत ही नहीं है।